तो सारा दिन पहुड़ी रहे कही तो बस काम जिन कहा करे का। सारा दिन पहुड़ी गई है, तो करिहैं ना। हम बना बना इनका देब, टहल गई के खाना तो खइहैं, और कोनो काम है ना हमका खेती बाड़ी करे के। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो आज चलते हैं वीडियो शूट करे देवरान जेठान के झगड़ा। तो ये वीडियो शूट होए चलत बा और हम और दीदी दू जने झगड़ा करब। ऐसे तो रियल में कबो झगड़ा भा ना बा, भा ना बा। चलते ही झगड़ा करे, देखी कर पाइत कि ना। अगर नंद भौजाई के झगड़ा होत तो कऊ लीत, देवरान जेठान के अबे ना भा बाटे, नंद भौजाई के कबो कबो होई जात है। सीखी जाए। यह बाटे। अरे दीदी, झगड़ा चला करे। सीखे वो खूब नीक। झगड़ा करे ना। हाँ, एक ही डंडा ले ले, एक ही तू ले ले, एक ही हम ले ले। धोती लंगियाई के। झोटे के झोटवा हो आज। तो भैया चलते हैं वीडियो शूट करे देवरान जेठान वाली, जैसे आप सबको बतावे भए है। तो ये मैंने माए जेठान बनी है, हम देवरान अब, या हम देवरान मतलब, अब या जेठान रही है, पता ना। हम तो ऐसे छोट लागे थे ना, जेठान तू बन जा, देवरान हम बन जा। तो आप सब ऐसे वीडियो में बना रहा है, आगे के सीन आप सबका देखोगे। एक पेड़वा मगर छैलाल कितना मस्त बा ना, एकदम छाँव बहुत अच्छा बा, मगर फरबे ना करत, पता नहीं कब फरे उरे। मीठ वाला हो तो तोहका खाए काम में आवे, मुँह मीठा के साथ होत रहे। कहाँ गुन्नू? साथ तू खाबू? कहाँ जात बाटू बेटवा? जय करे जात। हैं? पेड़े पे चढ़बू? चढ़। चढ़ जा पेड़े पे तो। चढ़ के देखावा। हैं? पानी? कहाँ बा पानी? सौम्या कहाँ गईन? हाँ? जा सौम्या के बोलाई के लेके आवा। का गुन्नू, इतने दूर और ऐसे करा ले हो तू, ती मतवा ई इतना बराबर हो गया। पीछे उतना दूर साफ दिखाता है, ये इतना दूर बेचारी का दूसरी तरह दिखाता है। ए, गंदा पानी बा, छी। फैलाए है, पता नहीं बे का करती यहाँ कि घरे में बैठी यहाँ, का जानी खाना पीना बनाई कि नहीं। तो सारा दिन पहुड़ी रहे कही तो बस काम जिन कहा करे का। सारा दिन पहुड़ी गई है, तो करिहैं ना। हम बना बना इनका देब, टहल गई के खाना तो खइहैं, और कोनो काम है ना हमका खेती बाड़ी करे के। घुराई गया है, बेकार मड़ावे के बात है। ये देखा कब मड़ाई, मड़ावत नहीं कहीं, कहीं खराब ना। हाँ? का? हाँ, एक इतने रहे, सही रहे। एक इतने सुड़ जाए। तो भैया रे, आप सब देखत होइए, 9 बज चुका बाटे, मगर इनके सबके नींद नहीं आवत बा, न इनके और न इनके। ए गुन्नू, गुन्नू, सोबू ना आज? हाँ? ए गुन्नू, शशांक, तोका ज्यादा गरमत बा का? हाँ? ए शशांक, शशांक, गर्मी लागत बा का? सोबू ना का? हैं? गुन्नू, सोबू ना? काहे के ना सोबू? हैं? जा, जा सोवा। जा, जा सोवा, सुबेरे मुलाकात होई। जा, जा सोवा, सुबेरे मुलाकात होई, जा। गुन्नू के पापा आ चुका बाटे। जा, जा, पिल्ले, पिल्ले, मुंडा, तुहूँ को वहाँ पीटा, सो जा। नहीं, मोड़े में ठक से लाग गई। गुन्नू के पापा लेट चुका बाटे, विश्राम करे जात बाटे ना। ए गुन्नू, कहाँ जात बाटू, आ? ए प्रेम, उनका उतार दे। का चलावत बाटू गुन्नू? पीप पीप गाड़ी? आय? बस। पापा गुड नाइट बोल के आवा जा। ये का हुआ? जा गुड नाइट बोल के आवा। आँख। या मच्छर, या मच्छर आवत हा। गुन्नू, पापा का आँखों के अखिए देखा। बेटा बंद करी, नहीं मच्छर आ गए। बहुत हटावा। मच्छर धड़ाधड़। गुन्नू, जा पापा का खूब कुस्सू दे के आवा। ले जा। अरे लल्ला, अरे, अरे लल्ला। मया ला गुन्नू एकदम पापा का। आ बेटू, अरे बेटू, हमें बहू मियाँ थे नमका हो। गटई पकड़ के, गटई पकड़ के दे। हाँ? डूडू। मामा का मयाबू? मामा का? जा मामा का मया लेके दे। जा। जा। मामी, का? हमरे पापा के ऊपर गए रही, थूक दे रही, थूक दे रही। पापा मारन, मारे ना, ऐसे तो लोग छोड़ तुरंते रोवल। सही में डब्बू? हाँ। अबे तोरे नींद ना आवत बा? कै बजे निदिया है? हम सोए रहे। गुन्नू? जा, जा मामा मया लेके जा। अच्छा मामा इधर आओ। हैं? जा वो मामा के लगे तो देखाबू तू, जा। जा मामा, जा मामा के पेटे पे बैठ के। जा, जा गुड नाइट बोल दे, जा बेटवा, बोले के चाही। जा मामा के पेटे पे बैठ के पीप गाड़ी चला ले तो। जा, जा थे माँ बेटवा, जा, जा बैठ के पीप गाड़ी चला ले, जा। पेटे पे बैठ के चढ़ जा तो, चढ़ जा गुन्नू। कह दे गुन्नू। का? अच्छा हुआ तब इनो लाग रहना हुआ यार। गुन्नू मामा का खूब कुस्सू दे। वो कंफ्यूज हो जाते हैं। दे, आँखें, आँखें। वो टूट गए। गुन्नू दे मामा का खूब कुस्सू। इस तरह ना है। हाँ, ये बात है। गाले पे दे दे गुन्नू, गाले पे। हाँ। हाँ। गटई, गटई पकड़ के दे। अरे अब्बा, खराब ना मारे तो का, आवा। आओ भाग गया, चलो सोई। गुन्नू गुड नाइट बोल दे मामा को तो। मामा को बोल, मामा को बोल। का बा? अब लगा ले, तू रह के लगावे का। ताजा चश्मा लगावे दे। हमारे सहूर है, हम लगा ले। हमका 5 साल हो गए चश्मा लगावे। एक्सपीरियंस हो गया है हमारा। हाँ, चलो। कुस्सू करे जात बा। मार दे मम्मी ने एक हाथ। कुस्सू करे जात बा हाथे में। कुस्सू ना करे जात बा, देखा। हाँ। कुस्सू कर दे। सॉरी बोल दे गुन्नू। कह दे सॉरी मामा जी। सॉरी मामा जी। गालों, गालों पोस दे मामा के। हाँ। अंगम पोस दे मामा के, देखा। इनका हटा जा, भाग यहाँ से। अंगम पोस दे बेटी। जा, जा मामा के लगे। जा, जा ना, एक आध मुक्का बस मार दे, मुझे सही। कान पकड़ के सॉरी बोल पहले। सॉरी बोल कान पकड़ के। अब न बोल। आ दो। ना, के डांट या जात है।